करबे करिहें, उन्ने नहीं करिहें तो के करी? अरे बड़की जीजी, जनबे करत हू लड़कवन से ज्यादा ई घर के मर्दे परेशान करत हिन। टाइम से खाना पानी नाहीं मिलत है तो पूरा घर सिर पे उठाई लेत हिन। यहाँ से लेके नैहर तक पूरा गरियाए लागत हिन पानी पी पी के, आ जौन मारत हिन उ अलगे। बड़की जीजी रोटी बनावत रहन, आ ये चार रोटी खात रही, कहती हमें खिलाओ। अब बताओ, रोटी हम बनाई कि इन्हें बैठ के खियाई, हैं? का करी बताओ, भगवान दुइये हाथ गोड़ दिए हैं ना। अब इतनी बड़ी हैं ये, रोटी और चाय नहीं खा सकती, रोवत रही मार खियाओ, मार चिल्लात रही, ई नाते उठ के मारन है इन्हें, तब शांत भई और खाई अपने हाथे। ये पिल्लऊ बड़की जीजी, कि तो खाना खात के और कि तो खाना बनावत के इनका हगास लागत है, टट्टी कई दिए रहीन, तब इन्हें ले गए हाली झाली धोयन धायन सफायन, ओकरे बाद फिर नहाए वहाए के फिर से तब बैठन खाना बनावे। डराने रहा कि कहूँ अब मर्दे आए ना जाए, आए ना जाए, अब ना बना रही खाना तो बवाल होई जाई। डरा डरा जल्दी जल्दी बनाई दिहा, उ तो है जीजी। हाँ दखिनहा, उ तो हइये बाटे, अपने लोग के घर के मर्दे ना राक्षस हुए राक्षस, मनई इंसान में नाई रहतिन, शैतान में रहतिन। हमरे सबके दुख तकलीफ पीड़ा तो ई मर्दे समझबे नहीं करतिन। इतना परेशान किए हिन दुइनो मिला, तो हमें बुलाई लिए होती, हम गनाई लिए होतन, संभाल लिए होती लड़कवन के। अरे जीजी, कैसे तुहे बुलाई ली? तुहू तो जेठ जी सौंप के गए बाटिन दाल पीसे खाती, उहो न टाइम से भय रही, तो तुहू चार ठो बात सुनबू, गारी सुनबू, ई नाते नाई बुलाएन। जेकर जौन काम सौंपा है मर्दे, काम निपटाई दे, उ अच्छा बात है। ई बैठो, हरदम इन्हें गोदिए चाही, लादे रहो इन्हें, लादे, लादे, लादे काम करो, हाथ ऐसे झूली जात है हमार। चलो आओ, आओ तू यहाँ बैठो, आओ, अब खाना ना खाई के बस उताई था, तू यहाँ आओ। ई बैठो भाई बहिन, खाना लेके आई थे, खिया दी थे तब चली थे तोहरे लोग के सुताई थे। जा दखिनहा जा ले आओ खाना खिया दे लड़कन के सुताई दियो, हमरो दोनों सुता हैं, ए आना उनका खवाई के सुताई दो, जाओ। ठीक है जीजी, हमरे ई दुई देरान जेठान के तो जिंदगी झंड होई गई घर में शादी कई के। मर्दन के जिंदगी भर हुकूमत सुनत सुनत के ना तंग आई गए है हमरे सब है। हाँ, हमरे देवरानी के जिंदगी अच्छा बाटे, पता नहीं कौन दू बच्छत पूजे रही कि ऐसन पति पाए है, जौन कहत ही तौन मर्द सुनत है, और दुख तकलीफ समझत है। हमरे सब चाहे ही मरी जाई, लेकिन टाइम से कुल चाही, जौन मर्दे बोल दीन तौन होए के चाही, होए का। ई घर के ना मर्दे नवाब रहथिन और सोचलिन कि मेहरारू ना नीचे का धूर रहे उनके पैर का। ता छोटकी देवरान के हमरे एक हफ्ता भय रहा शादी कई के आए, तनी खुले दिमाग के बाटी। हमार देवर बबुआ भी ओकर मदद करलिन, सपोर्ट करलिन, ओकर दुख तकलीफ समझैलिन, तो ई कुल नाई देखी गए हमरे सबके मर्दन का। उन्हन का अलगियाए धीन अलगियाए, हाँ, कि साइड में रहे, नहीं हमने बिगड़ जाबे। जाई जल्दी से लड़कन खत्ती ले आई खाना, खवाई दियो, सुताई दियो। दोनों मार रोए रोए के एकदम से आँखों एकदम लाल कई लिए बाटिन। थकी गई हमार दोनों लड़के, खाना बनाएन हम, काम कियन हम, थक गई हमार लड़के रोवत रोवत। हे मलकिन, देखो मछली लेके आया ही चार पीस, एका खूब बढ़िया के धोए धाए के काट पीट के खूब चटक के मसाला पीस के और बनाओ तो खाई मछली भात रोटी है जुन। हाँ, बड़ा दिन से मन करत रहा, आज ले आवा गए। चलो अब बने तब खावा जाई, है कि नहीं भैया? अरे पिंकिया के पापा, यह जुनिया बनी कि शाम का बनी? यह जुन तो खाना हम बनाए लिए है। बनाई लिए हो तो का से बनाई लिए हो? संझा खाई जाई वो खाना। यह जुन मछली खाब तो मछली खाबे, जाए के मछली खूब बढ़िया के धोए धाए काट पीट के खूब बढ़िया बनाओ चटक के। अरे पिंकिया के पापा, रहे देना, संझक बनाई जाबे। यह जुन लड़कन का रवा रवा है तो कैसे खाना बनाएन है? वो खाई लियो, मछली संझक खाई लियो। अरे मैया रे दादा, अरे दादा रे दादा, मार मार का किया दीदवा फोड़ डारत बाटी ना मार। अब तू हमें बतैबू घुपटारो कि हम काव खाई, काव ना खाई, कब खाई, कब ना खाई, तू से पूछ के खाब का? हाँ, तू जैसे कहबू वैसे करब का? सपना ना देखाओ, उ कुल ख्वाब ना देखो, उ कुल ना पूरा होई। ई ना सोचू कि जौन तू कहबू अब उहे होई, उहे हम करबाए। मुँह मर्द नाई होई, जौन मेहरी के आगे पीछे डोली, ठीक है? तो हमें उ बनावे के कोशिश ना किहू, चाहे तू खाना बनावत रहा हो और चाहे बनाई के धई दिया हो, जौन हम कहब उ तुहे करे के पड़ी। जाई के मछली धोए वोए के बनाओ इज्जत से। बहुत अच्छा किया भैया, जौन कान के नीचे तू बजाई दी है। इन्हन का ना बहुत पाते पाते जीव लुकात है कामे से। खाना बनाई लिए ही तो अब नाई दोबारा बनाई है। लड़कन के मूड़ धारत बाटी कि लड़के रोवत हईन। कहाँ रोवत बाटिन? हैं? कहाँ रोवत बाटिन? अरे इन्हन ना बड़ी जगन चट्टी होई गा बाटिन दुई के दूनो। बिगड़ गई बिगड़। लाई जाती हैं कि मर्दे जौन कहिया उहे हुई घर में। हाँ, चाहे जौन करत धरत रहो, मर्दे अगर कह दीन कि इहे करे के बा तो करे के बाटे, चाहे लाख काम करत रहो, छोड़ छाड़ के करे के पड़ी। तब मने और का भैया, इनका सबका याद हमेशा इसे दिलावे पड़ी मार मार के कि मेहरारू है मेहरारू, मेहरारू ना मर्दन के पैर के धूर हुआ, धूर तो धूर बन के रहा है, मुड़े के टोपी नाई। तो लेके जाती बनावत हो कि नहीं कि लगाई आओ एक आध दू घूसा? नहीं, नहीं जी, जाइता, जाइता बनाइता मछरिया। अब तू हम मटकाओ, लागत बा तुहूँ प्रसाद खैबे हो। हाँ, सुबह तुम्हें बोले ना दाल पीसे का, अभी तक तहार दलिया नहीं पिसान। पीस भयन, 10 किलो पीस भयन, ई लास्ट हुए, ई बचा खुचा बा पीसी था। जल्दी से पीस के होई जाए ना, तब तेल गरमाई के लेके आ, हमरे गोड़े में लगाई दे तो, दर्द होत बा हमार पैर। हाँ, हाँ, ठीक है। बताओ, ई मर्द हुए, मर्द हुए कि दुश्मन? कम से कम 15 किलो ले दाल पीसन है। इहो नहीं मर्दा सोचिस कि हथवा गोड़वा पिरात होई बेचारी, कितना पीसिस दाल। कहथिन तेल ले आओ गरमाई के सार दियन के गोड़। लड़िया ढकेले रहथिन जैसे हरदम पिरौधा रहथिन गोड़ हाथ सारा। मम्मी भूख लागा, मम्मी खाना। मर्दन के चक्कर में ना लड़कन के भी नाई ध्यान दे पावा जात है हमरे दोनों मिली। कुसियावा में भय रहथिन लड़के, कुसियावा में। ना टाइम से खाना, ना पानी, ना सुतना, ना बैठना। जैसे तनी भर लड़के बच्चन के करे चलो, तैसे इनके सबका अलगे ऑर्डर आई जात है। हे बिटिया, रो ना, रो ना, हम लेके आवत है खाना, तोरे दोनों जन के दीत है, खाई ले। अब भाई बहन जाओ अंदर सोई जा लाला। ठीक है बड़की माई, को हम लेके आवत है खाना। 2 दिन बाद। पत्नी जी, बतावत नाई हो कैसन बनाई ही प्याजी के पकौड़ी, हैं? कैसन लागतु हैं? अरे माय डियर हस्बैंड जी, बहुत अच्छा है, बहुत टेस्टी है। ऐसन आज तक हम कबो पकौड़ी नहीं खाए इतना टेस्टी। ई दुई परानी के देख के ना एकदम से जीव जुड़ाए जात है। सारा दुख तकलीफ हम भुलाए जाइत है दोनों जन के देख लीत है तो। हमरे मर्दे के भाई हुए, लेकिन कितना फर्क बाटे देवर बबुआ में और हमरे पति देव में। हाँ हमारे जीजी, लगबे नहीं करत कि हमरे सबके मर्दन के ये छोट भाई हुए। जैसे लागत है ना कि ये कहूँ और के हुए। कितना अंतर बाटे, कितना बदलाव बा, कितना सोच अलग बाटे, कितना अच्छा है ना, कितना मानलिन मोहालिन देवरानी जी के दुख तकलीफ समझेलिन। बड़ा नीक लागत है इनके दोनों जन के देख के ना जीजी। हाँ हो दखिना, ई दुई परानी बहुत अच्छे से रहतिन, एक दूसरे के बहुत समझ के लेके चलेलिन। हर एक मेहरारू मर्द के ऐसे ही रहे के चाही, एक दूसरे के समझे के चाही, उनके दुख तकलीफ समझे के चाही, ना कि हमरे सबके मर्द है खाली बस खौफ जनावे कि हम मर्द होई, मर्द होई, मेहरारू अपने पैर के जूती बनाए हैं। तोरे सबके नसीब ये खराब रहा जीजी, जौन ऐसन मर्द पावा गया है। अरे खाना परसे गए हो तोहरे दोनों जनी कि बनावे गए है? हैं? आई डंडवा लइके। अरे दखिनहा भागाओ, मर्दन के आवाज आई गए, जो तो यहाँ तक पहुँच गई ना तो खलिया ली है अपने लोग का। ओ हमारी जीजी भागाओ। अरे बड़की जीजी, दखिनहा जीजी, वो हरियर काहे खड़ी है? आओ ना, देखो तुम्हारे देवर बबुआ प्याज की पकौड़ी बनाए, खाए के देखो कैसन बना है। अरे नहीं नहीं देवरानी जी, पियाजी पकौड़ी हमरे सब खाए बाहर आइब ना, तो हमन के मर्दे हमन के काट काट के पियाजी पकौड़ी बनाई दी है जानियो। बोलावत बाटिन, खाना लेके जाइत है, बाद में कबो खियाई दी पकौड़ी। अरे भौजी, दुई ठो पियाजी पकौड़ी खात कितना टाइम लागी? आओ, आओ भौजी, आओ। नहीं, नहीं देवर बबुआ, बाद में। लागत बाटे डंडवा लेके जाही के पड़ी हम्मे। कि जीजी भागाओ। कितना डरानी दोनों जेठान दोनों जेठ जी से, इतना नहीं डराए के चाही। इतना डरा लिन ना तब्बे, तब्बे जेठ जी लोग डरुआए के इनके सबके रखे हैं। हाँ पत्नी जी, सही कहत बाटी। दोनों भौजाइन के देख के बड़ा दरेग लागत है। हमरे दोनों भाई हुए, लेकिन हमरे भाई लोग के ऊपर हमें बड़ा गुस्सा आवत है, जौन अपने पत्नी लोग के इतना परेशान करेलिन। सही बताई हस्बैंड जी, ई जेठानी लोग के तकलीफ देख के ना हमें बिल्कुल भी अच्छा नहीं लागत है। इनके सबके हम मदद करे चाहित है, लेकिन कैसे करी, कैसे इनके सबके ई नरक से छुटकारा दिलाई? पत्नी जी, टेंशन ना लियो, हम हई ना तोहरे साथ में। हमरे दोनों जने मिलके अपने भाई के सीधा करबे। भले हमरे सबके बाट बखरा अलगे कई दीन कि हमरे सब अलगे बनाई खाई, हमरे सबके मेहरारू बिगड़े ना, तो भले कई दीन, लेकिन हमरे सब अपने भाई के सीधा करब, तू टेंशन ना लियो। हाँ, हाँ जी, बहुत जरूरी बाटे सीधा करे के, सबक सिखावे के उनके सबका है। कब से बोलावत हई हलवइयन के बिटियवन के, काने में ठेठी डाले ही जैसे सुनाई नाई पड़त बाटे। आज चाय पानी कौनो नाई हमें पूछत बाटिन, का जानी का करत हई अन्ने। अरे कहाँ मर गए दुई के दोनों मिली रे? चाय पानी नाई देबे आज, खड़ाई हो जाई हमरे। का बे माँ, काहे इतना गुस्सान है? हाँ माँ, का भाई? गुस्साई न त का करी बेटवा लोग, तोहरे दोनों जने अपने अपने मेहरी के जौन मूड़े चढ़ाए बाटे, उही के नतीजा हुए। अबे जब हमरे खराई जुलाई होई जाई, मूड़ पकड़ ली त सारा दिन हम परेशान होई जाबे। बताओ, सुबेरे के 8 बजत बाटे, कौनो एक कप चाय लायक हमें नाई दीन। कब से बोलावत हई, गोहरावत हई, कौनो बोलतो नाई हई। आओ, का कहत है अम्मा? तो का बहन कौनो चाय लायक नाई दी है पिए का? बेटवा कम से कम आधा घंटा से बैठी है यहीं, आवाज लगावत है, लेकिन का मजाल बाटे, हलवाइयन के बिटिया दोनों मिली कौनो बोल दिए। भैया हो, इन्हन का बहुत मन बढ़ गया बाटे। अबहिन खाली हथवे से मारा गा है, डंडा से इन्हने मार खाए वाला काम करत बाटी। और जब तक डंडा से ना मारा जाए ना, तो इन्हने सुधरिए नाई। ई जब से छोटकी भैवा आए रही ना, तब से इन्हन का पर लग गा बाटे। बहुत ज्यादा मन बढ़ होई गा है। देखो, आज इन्हने 8 बजत बाटे, अम्मा का चाय पानी नाई दिए हैं, इतना मन बढ़ाई करत हिन दुई के दोनों जनी। सही कहत बाटे भैवा, अब हाथे से ना इन्हने सुधरिए, डंडा से सुधरिए, डंडा से। चल, चल भैवा, चल डंडा ले ले, उनका मारा जाए। कैसन आज चाय पानी नाई पूछी, कैसन नाई दी बनाई काय। भैया चलाओ। जा नानी लोग, पूछी जा तबे ठीक बाटे, वही लायक हइये हउ तोहरे सब है। एक ठो हमरे सब है रहन, देवराना जेठाना भर भर परिवार रहत रही, 6 बजे कुल तैयार होइ जात रहा। एक ठो इनके सब है, खाना पानी चाय नाश्ता कुछ न टाइम से मिलत है। मारे आज बेटवा डंडे से तब्बे हमार जीव जुड़ाई, आज मार खइये ना डंडे से तब्बे हमार खोपड़ी शांत होई, न तो ना होई। चाय नाई मिला बा ना, गरम होई गा बाटे हमार।